जय राम। हाँ। ठीक है। और? बढ़िया है। अरे भैया, गाय खरीदे के रहा, पर गाँव कौन गाय बिकात है? हाँ, बिकात है। बताई दो भैया, चला जाई। वह गाँव घर है, चला जाओ। निरुपिया है मोहरा पर, हाँ। देख लेना। हाँ। निरुपिया है? हाँ। हाँ, कौन निशानी बताई भैया? अरे बढ़िया, जो घर बना है। अच्छा। हाँ। ठीक। और लाइट लाग गई मोहरे पर। ठीक। हाँ। फोकस लाग गई, देख के चला जाओ। ठीक। निरुपिया बन के। ठीक। जय राम भैया। जय राम, जय राम। हाँ। ठीक है भैया। अरे सुने क्यों गाय बिकात थी? तू गाय लेबो? हाँ भैया, गाय ले रहा हूँ। कितना दाम लगा दी? अरे अब जे सोई जो दाम लागी और का, देखे के बाद मत पता लागी। है एक जने के, लेकिन यार थोड़े बस लतही। लतही है? अरे तो चलो दिखाओ तो, देखी तो। या यह घरा हुआ, चला जाओ। यह घरा हुआ? या निबिया पेड़वा। तो तनी चला, चलो। चलो आओ। चलो, चलो, चलो। हम्मे ना ले जाओ। अरे चलबो तो 2 मिनट लागी तो। आओ। ये खड़ी है। यार, ये घरा हुआ यार, क्यों देखात नाहीं है? क्यों है, ये तो ना है यार। पता नहीं है कि नहीं है, घिसियावन के हुई घर में। घिसियावन के बुलाओ भैया, हम तो नहीं चिन्ही जाए। आओ, नहात नहीं बैठा हूँ। बम्बन का करिए, नहात तो नहीं। घिसियावन भाई। हाँ भैया। अरे हुआँ कहाँ तू बैठा है? का भैया? का भैया? कोई बात है का? जय राम। जय राम भैया, जय राम। हाँ? ठीक है। सुने तार गाय वाय बिकात थी भैया। गाय लेबो? हाँ, गाय लेबो। अच्छा, तो वह बांधी है, देख लो भैया। तो चलो, तई देखते हैं। दूधवा कितना है करीब? दूधवा है, दे दिया थी खाए पिए भरे। अरे, कब्बो कितना देती? अरे, ले जाओ तब देखियो। अरे, दिया थी 8-10 लीटर। 8-10 लीटर तो ना दे, लेकिन दे, कुछ तो देबे करे, खाए पिए भरे। का खवावत है का? हैं? का? एका खवाई थे, यह चरी वरी खवाई थे। यह सब भूसा वूसा। सही देखी भैया गएवा। बताओ तो लतही ही गएवा। हाँ, तो देखो भैया, ये नजर लतही ना है बताएं ना। नजर झाड़ दे, जुड़ता नजर लतही झाड़े। दांत है। लतही? हाँ, कई दांत है? काटत ही। काटत ही? नहीं तो जवड़ा बनाई दे उनका। नजर झाड़ दे, जुड़ता है, देखो दूरे से। काहे काटत नहीं है? तो का रेट वेट का बताओ भैया, दाम हमको। दाम एकर ले लो, कितना देबो? अरे भैया, धन तहार हो, बताओ ये। 13,500। 13,500? ये तो बहुत ज्यादा बताओ तो भैया, दतही ही बताओ तो दांते काटे थे, ओके बाद 13,500। हाँ, तो दूधवा ना देती, देखते हो ना कितना नहीं। नहीं तो रात में काटी, दिन में नहीं काटी। रात में काटी? तो रतिया में के जाई जौन काटी भैया? जैसे रात बिरात गए करे लगे तो काट ली। काटे ओकरे लगे जाके रतिया में। मैं दिनस काम है कि रतिया से? दिनन जाई है। तो बताओ भैया। अब बताएं तो भैया, 13,500। ना, लटकन भाई, ज्यादा बताओ। 13,500। तो खाए पिए भरी दूध दिए थे और मैं बेचो रहा दूध। 150 कम दे दियो, जाओ। 150 नहीं भैया, अब एक हम दाम 2000 रुपया ले लियो। लाओ, 2000 लो। चलो, ले दे 2000। अरे, 2000 के है यार, ये तू लगा दियो वापस। तो ही बताओ कौनो भैया। छोटवा लड़का चला गया, काट लिए उघाड़ के। अब तू ही बताओ, कितना दे दी इनको? रात बिरात मान लियो, लड़का जदहरा कहूँ खेलत चले गए। कितना दे दी? हमारे अंदाज से ज्यादा से ज्यादा 1200 के है। सही है भैया, 1200 के? नहीं भैया, हम नहीं बेची। ये का है? तो ले लो। 1200 नहीं। तब कितना लेबो? 2150 दे दो। ना, 1100 रुपया ले लियो। 1200 का तुम 1100 लगाई दिया। तब कितना दी भैया, बताओ? दे दियो यार, अब हम 1200 बताए दिए ना, 1200 में दे दियो। बताओ। बताओ, बताओ भैया, तो आप धन में बताओ। दे दियो यार, इनका बयाना बट्टा दे दियो। ये लो बट्टा बयाना भैया। लियो, पकड़ो। बयाना दे दो, पूछ लियो घरे तो तुम्हें बताई, फोन करब तुम्हें हम। पूछ लेबो। और का? अब कैसे पूछबो? ये बताओ, बयाना बट्टा तो इन्हें दे दियो है। हाँ भैया, वो तो दे दिया। अबे कहा तुम पूछ ली तब बताई। तो बट्टा बयाना ये ले लीन तो कैसे पूछी है अभी? भाई, बयाना लेनी, 50 रुपया ले लेनी, दारू पी ले। हाँ? और मेहरारू गुलाम, मेहरारू बस पूछी है तब तुम्हें बताई है। अरे मेहरारू गुलाम है। बुलाओ, बुलाओ। ए भैया, यहाँ आओ। कहो। ये दिना भर खवाते रहा तो कोई रे। तब खवाई तो तब तो दूधवा दिया थी, नहीं तो ऐसे कैसे दे दूधवा? ये 50 रुपया ले लेवे के बाद का तो बट्टो बयाना ले लियो, का तो पूछबे। कैसे पूछबो यार, ई बताओ। जैसे घर मेहरारू से पूछ लिया, तो तुम्हारा का नाम है बताई। बे, अब तू मेहरारू गुलाम है यार, 50 रुपया ले लियो, बताओ तो मेहरारू तो तुम्हें नहीं पता है कि वो, का नाम है, ओकरे मन से अगर ना चलो तो उ छठिया जाती है, उनके का नाम है। कुल मिला के यार, ये ना बेची है यार, इनका तो पैसा ले रहा है। हाँ भैया, तू दियो, पैसा दियो। लियो, अपन पैसा ले जाओ। शराबी चलो, चले, हटाओ। इनका रोज का धंधा है, शराबी। पैसा ले ले, शराब पी ले हैं, भंगेड़ी। पैबो ना। जाओ, जाओ, तोरे बहुत देखेन गाहकी खरीदे वाला, अब चला जाओ।